बहिनी, पूरा दिन ऐसे गोबर परा झुरात रहत है। मुला हमरे पतोहे के ना अवगत है कि लावा गोबर ओबर पाथ देई, तनकी हमा बहिनी घाम बतासा लागी जाए। अरे ना रहाइस भे, हम कहे लावा हम खुदे लोइया के बहिनी पाथी डारी। अरे हाँ, का करी बहिनी, देखि नाई जात अँखिया से, कौनो चीजिया बिगड़त रहत है तो। अब बतावा, यही गोबर कुल परा रहे, यही बहिनी गोबरौला भुरभुरा कुल चाली देइहैं, निछान माटी न माटी होई जाए। कुल बहिनी उपरी जान ला कि माटी में मिल जाए, माटी में है। अब बहिनी जवन चीज अपने नाय रहत ना, तवन जान ला सपने नाय रहत। अब्बे एक टूका केहू से मांगे लागा, अगियार उगियार करे ताई बहिनी, तो जैसे लागे उनके पानी पाथर पड़ जाए, जवन मुँह बनाई लेइहैं। हाँ, जैसे लागत उनके सोना चानी को मांग लियत बा भतार काटिन के। अब अपने रहत बहिनी अधिकार रहत है कौनो चीज। अब चाहे चार ठो बहिनी सुलगाई के बैठ जा, हाथ गोड़ सेक ले जाड़ा पाला में, और चाहे बहिनी गर्मी में चार ठी फोड़ के सुलगाई दा, धुआं उआं होई जाए। हाँ बहिनी, मच्छर माछी भाग जाए कुल। और चाहे बहिनी लगावे का, चाहे जितना कंडी लगाई डारा बहिनी, अधिकार भय रहत है कुल चीज। हाँ, चार टुका जोड़ दा और बार दे बहिनी चूल्हा, चाहे दाल चुरैला, चाहे भात चुरैला, कुल होई जाए मजे से। ए अम्मा, हेला बच्ची के फोन आए बा। लावा दुल्हन, देखी का कहती है। ए अम्मा, लावा कनवा के लगाई दे। हाँ बहिनी, बोला। अब जा तू ना आई से, खड़ी होई के कचर कचर ताकत हो, हमरे महतारी बिटिया के बात सुने खड़ी हो। हाँ? हम बात बात सुने ना ठाड़ भई बूढ़ा, हम मोबाइल लेके आए वैसे ठाड़ होई गए। जात है। हमरे त कौन गजलाक बन के बात सुनब हम। हाँ बिटिया बोल। ए माई प्रणाम। अरे खुश रहा हमार रनिया, जिया नीके रहा। और बताओ बहिनी, तबीयत पानी सब ठीक है? ए माई, हमार तबीयतिया तो शायद ठीक ना रहत है। काहे बच्चा, का होई गवा? ए माई, हमका हियाँ बहुत टहल करे के पड़ी जात है। हमरे बुढ़िया एक्को तिरिन ना अपना घुसकावे और ना नंदिया के घुसकावे दिए मम्मी। माई बेटिया केवल बैठे बैठे आर्डर पे आर्डर लगइहैं, ये दुल्हन ई बनाए लावा, ये दुल्हन ऊ बनाए लावा। और जान ला अम्मा कि एक गिलास पानी तक अपना लाए लेके पीती, न माई पिए, न बिटिया पिए, न उनके बेटवा के पिए, और न बुढ़ऊ। सबके मम्मी हमें सारा दिन पानी देई, सारा दिन चाह बनाई बनाई देई, और सारा दिन खाब पानी बनाई, सबके लुगा लत्ता धोई, पूरी सगरा टहल अम्मा हमें इनके करे के पड़त है। एक तो तबीयत ना सही रहत, हमार कुछ करे के मन ना कहत है, कैसे कैसे जान ला कि करी त जीव के जरे, का करबे करी। त का भा बहिनी, त अपन कह दा अपन पाहुन से देखा तका के दवाई वाई ले दिए। हाँ, एक आध सुई उई लगवा ले ताकत साकत के। अरे माई, तोसे का बताई, अरे हम दूसरी मेर हई। दूसरी मेर? कैसे दूसरी मेर बहिनी? ए माई, तू नानी बने वाली हऊ। हाँ बहिनी, पूरा हम नानी बने वाली है। अरे, ई तो बहुत बड़ी खुशखबरी सुनाऊ बिटिया। हाँ माई, हमार गोड़वा हथवा सारा दिन ऐसे घारात रहत है, जान ला कि खटिया पर से उठे के नाय मन कहत है, तब्बो हमका कुल टहल करे के पड़त है अम्मा। तो न हुआ तो भैया के भेज दे तू, हम चली आइत। अरे तो बिटिया, हमार कौन बात है, जब्बे कहा तब्बे तोरे भैया के भेज देई। अम्मा आजे भेज दा, हम जाते ही अपन कपड़ा उपड़ा धइले बैगी सैगी में है, और हम चली आउब अम्मा। हाँ, हाँ, हमार बिटिया, चल अब तोरे भैया के भेजत हई, और जा अपन पैकिंग सैकिंग कइला कुल, अपन धर धराइला और चली आवा। हाँ, हियाँ तार भौजी हई बहिनी, नीक नीक बनइहैं, खवइहैं, सेवा सुविध कर देइहैं, अपन आउ यहीं रहू, और पार्टी होइ जाए तो अपन चली जाऊ, बनता संता बने तो पठाई दिया, तार बढ़िया विदाई कर दिया बे। ठीक है माई, तो भैया के पठाओ, हम चली तब तक अपन धई धराई ले। हाँ ठीक है बहिनी। अरे ये टिबलुआ, टिबलुआ, अरे सुनत है रे? का हुआ माई? ए भैया, ई कहत हई कि जा अपने भौजी से तंची गड़िया के चबिया मांगिला और जाते अपने बहिनी के लिया ले उठा। कैसे रे माई? का भय बहिनी का? अरे बच्चा, कुछ भय वय ना, जानते ना, खुशखबरी है, खुशखबरी। कौन खुशखबरी है माई? अरे भैया, तू मामा बने वाला है, मामा। तो जा अपने बहिनी के लिया लावा। अच्छा, ऐसन बात बा, तब तो हम जरूर जाब, जात है तुरंत जाब मम्मी। हाँ, जा हमार बेटवा जा, जा फट्टा लेके आवा बहिनी का। ठीक है अम्मा। हे माई, हम आई गए। आओ बहिनी बैठा, हमार बच्चा। अरे माई, भौजी का करती है, नहीं देखाती है? अरे बहिनी, कौनो टारे बूते लागी हुए आपन, नहीं वल्ली बैठी हुए, कुछ करती हुए घर ही में है। अरे भौजी बैठ के वहीं मोबाइल देखत होइहैं मम्मी। अही हो देवर बबुआ, हमेशा हम तोहरी की नाई मोबाइल ही देखी तो का बैठ के? अरे भौजी, हम तो ऐसे कहत रहन है, हम कहन के जान देखत ही बैठ के। कैसे अम्मा, ये बिट्टी कब आई गई? नहीं देखा नहीं पड़ता बा, हैं? अब तू का बताओ बिट्टी कब आई गई? अब ही तो आवत है बिट्टी। अरे अम्मा, हमसे एक्को आखर बताउबो नहीं कियो, राह सलाह कुछ नहीं लियो। अच्छा, तो हम मोटकाऊ से अब राह सलाह लिया बे, ये हमका बताई है, काऊ करे का है, काऊ नाई। हमारे बिटिया हो, जब मन कहे मंगाउब, जब मन कहे पठाउब, तू से काऊ लिया लादा का है मोटकाऊ? अरे अम्मा, हम तो ऐसे कहत रहे ना कि हमका नहीं पता चली के बताई से नहीं। अब भैया ठाई ठाई बात कहीं ना छाटा, जाए के चाह पानी लेके आवा हमें बिटिया ताई, और जा पकड़ उगड़ी छान लावा बढ़िया। इतनी दूर से हमार बहिनिया है, तो ना कि चाह पानी दौड़ लेके दौड़े। न धारे न तपाऊ ना। हमरे सबके नंदी वंदी आवत रही है, तुरंत तुरंते लइके चली फूले के थरिया और गोड़ धोई, आ माथे छुआई। आजकल के पतोहन का कहे के पड़त है कि चाह पानी लइके आवा। केस धार, केस तपौना, ना धार देख बा, ना कुछ करे के बा। अरे जात है अम्मा, लइके आई थे। सुना ये बेटी, हम तो बनाए है मटरी का पूरी। हे भौजी, फुरे मटरी के पूरी बनाए हो और रसियैया बनाए हो कि ना भौजी? अरे बहिनी, काली हम गए ना गन्ना पेराए के लाए रहे ना, और आज रसियैयो बनाए है। हमार तो बहुत फेवरेट हुए मटरी का पूरी और रसिया। चला भौजी, चला हमका काढ़ दे, हम गरमे गरमे खाई लिए। बड़ा दिन होइ गए कुल ना खाएन भौजी। अरे चला बच्ची, चला वही बैठा रसोईवा में, और हम गरमे गरमे अभी बनाउती नहीं है। चला छान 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 देई तुमका, खा। अच्छा जा बहिनी जा, जा खाए पी ला, और ओकरे बाद चल के आराम करावा लड़की के कठरी में है। कहीं तुका टहल बूत तो कुछ करे के नहीं है। हाँ माई, यही खातिर तो हम आए हैं कि हम टहल बूत न करबे, तंची आराम करबे। बहिनी, अतार भौजाई बा ना, हाथी सके। हाँ, सारी टहल करे आओ, बढ़िया बढ़िया बनाए खवाए, और तहार मूड़ो दिया बहिनी कई दे, और चुप मार के बढ़िया बढ़िया खा और मोटा खूब, जने लड़का बच्चा कौनो तकलीफ न हुए पावे। हाँ हाँ माई, ठीक बा, ठीक बा। भौजी तहार बटवे की बहिनी कुल करे थे के ताई, हमहू जौन बने आपन कई धई दिए बे। चल माई, तहू खाई ले हमरे सथवा सथवा। हाँ चला बेटी, चला खाई ले। देखो बहिनी, नैहरे अउते एमा चिंता फिकिर कुल भाग जात है। यहीं पर्स छोड़ दिए, यहीं बैग छोड़ दिए और गए खाए। ए बहिनी, हमहू जाई कुछ बाजारे जाए से बिटिया ताई कुछ ले आई बढ़िया बढ़िया काजू बादाम पिस्ता। हाँ बहिनी, कुछ टानिक पोटाई के चीज खवाई देई, जने लड़का उड़का पढ़ाई जाए और बिटिया बहिनी पढ़ाई जाए तंची हमरे। ला बहिनी, हम सेव संतरा और काजू बादाम छोहारा गरी कुल बहिनी यहीं खरीद के ला हई। हाँ बहिनी, बिटिया के अपने खवाऊ बढ़िया, पढ़वाई देवे कि हम एक महीना में है। या फुलमतिया, फुलमतिया है रे। का हुए माई, का गोहरावती हो? अब खाई के ये वल्लई जात रहे न है, तुरंते बलाई लियो। ए बहिनी, ला यही झोरा में है काजू बादाम पिस्ता छोहारा किशमिश और गरी। अहिया बहिनी, गरीबा खाए से सुनी थे ना, लड़कवे बहुत गोरहर हुआ थे। चार पांच गरी के गोला बा बहिनी, एका बढ़िया काट काट कुल खाई लिहू। यही में अनार बाटे और जौन का कहत हो का सेव बाटे बहिनी, 2-3 किलो। ला इतना खा, ओकरे बाद फिर हम लाई देबे, जब चुक जाए तब। अरे माई, पूरे गरिया के गोलवा खाए लड़कवे गोरहर हुआ थे। का हुए बहिनी, तोहने पेटवा में रहे तो तोरे बाबू ले ले आवत रहे हैं। हम बहुत नारियल के खाए रहे हैं। तोहने इतना गोरहर गोरहर भा है, जने करिया कब्बर गदहरा न हुए। ये बहिनी, जौन है सुबेरे उठ के और दतुइन कुल्ला कइ लिहो, ओकरे बाद बहिनी एका खाए के पानी पी लिहो, तोरे देही लाग जाए। आओ देखी तो माई काव काव लाए बा। ये ई का बूढ़ा लइके आ हैं? लावा देखी तो का खरीद खरीद के ला हैं। अरे अम्मा, तो काजू बादाम छोहारा मुनक्का और गरी के गोलवो बा चार पाँच ठो। ये बहिनी, अनारो बा, सेवो बा। हमरे बुढ़िया बड़ा सामान खरीद के लाए बा। ला खाई पी बढ़िया मोटाई जाई, हमरो देही में तंची खून पानी बनी जाए। अरे ये मोटकी, ये हट दे झोलवा, ये हट दे तो। तोहरी खातिर ना ला है मोटका ना, अपने बिटिया खातिर ला है। ओए अम्मा, ई बतावा, घर का सगरो टहल हम करत हई, और काजू बादाम छोहारा मुनक्का बिटिया खवाउबो? अरे मोटका, बिटिया हमारे पेटे से बा, पेटे से। अरे 3-4 महीना के गदहरा ओकरे पेटवा में है। हाँ, ई तो और अच्छी बात है अम्मा। बहिनी के गदहरा बा, हमहू तो हई अम्मा, हमरा तो 3-4 महीने के बा पेटवा में है। ए तो मोटका, तोहरे दुई बिटिया पहिले से होई गई, अब की तोहरे बिटिया होए? हियाँ लावा, झोला यहाँ धर। ए अम्मा, कैसे जानत है हमरे बिटिया होए? हमका तो लागत बा कि हमरे बेटवा होए। बेटवा ना, तोहरे टेटवा होए। चल भाग यहाँ से, जा अपन टहल करा। ए अम्मा, अगर बिटिया होए ना, तो केतना मनई के नसीब में तो बिटिया ना आए रहती। बिटिया पाले के शक्ति भगवान सबका नाई देते हैं अम्मा, तो हमरे उतना शक्ति भगवान दिए हैं, तब हमरे बिटिया हैं। अच्छा जा मोटका, प्रवचन न कहाइए। बढ़िया है बिटिया वाली। लेकिन आन के बहिनी हमार खाई है पी है, तंची डिढ़ाई जाई है, और देही में हड्डी हड्डी देखाती बाटे, गदहरा तंची जबर आई जाए, देही में खून पानी बनी जाए। अरे तो अम्मा, का हम खाए ना आई जानी त हमरे मुंह ना आई ना, और हमरे देह में कहाँ धार धार कई के खून चुअत बा? हमरा तो खून के कमी बाटे, हाथ गोड़ हमारो घारात है, एको दिन ना टारे के मन कहत, मुलक पूरी टहल हम करी थे, तो हमहू अगर खाई लेबे, तो हमरा सेहत तंची सही होई जाए, हमरो गदहरा जबर आई जाए। खाब ना तो केकरे बूते टहलिया करब बूढ़ा? मोटकना, तू तो वैसे हथिया नंदनी हो, तुमका काजू बादाम के कवन जरूरत? बिटिया हमार झुराई के रहाठा होई गे बाटे, ओका खवाओ कि तुमका? यदि काजू बादाम खाए के शौक बा, तो मनसेधू से मंगाई ला, खा। ठीक बा अम्मा, जब हमका ना देबू ना, तो हम जाते चुपाई मार के वल्लब, न काम करब, न बूत करब कौनो। जा अपन महतारी बिटिया बनावा और खा और सैता और माजा। होत देखा या न कहे, जेतने हम कुछ कही त ना, उतने हमका सब हाथी समझ लिए हैं। इतना हमार हाथ गोड़ गोड़ मूड़ कुल पिरात रहत है सारा दिन। मुला हम कहियो नाई कही कि हम एका ना करब, जौने परत तौने टहल हम कई डारी थे। काजू बादाम खवइहे बिटिया का, हमका इहो नाई कहती कि ला एक्को मूठा काजू बादाम धइला, खाई लियो दुलहिन। जाए के बासन आसन माजी के और चाह पानी बनावा मटका। चाह अब्बा चार चूल्ही के आग बनाई दिया, बूढ़ा टूढ़ा नहीं तो। एक तो हमरा देही वैसे दम नाई रहि गे बाटे, ऊपर से चली इनका महतारी बिटिया के हम सेवा करी। कतरी न तूरा बे अब। जा, बनावा खियावा अपने बिटिया का, करा, करा खूब सेवा। ऐसे ना करब मोटका, जैसे ना कही जात वैसे ना करब बूढ़ा। देखी हमसे के कराई लिया था। आते मुँह चुपाई मार के वल्लभ, करिया ओरिया बा घारात। ए बहिनी, दे मोटकी, लइ जाके वही कोठरी में टांगी दा। हिया माई कोठरी में टांगब, वही पुरनके बक्सवा के चबिया देते, तो वही में ताला मार के हम धई देते। और ना तो भौजी अपने बिटियन का खवाई देइहैं, अपनो खाई ले रही हैं कुल। अरे बहिनी सही कहे, जे वही चबिया पे तकिया के नीचे धरे है, निकाल के बंद कर दे ताला कुंजी मार के। हाँ माई लाओ। बतावा ले, इतना हमार तबीयत खराब रहत है, मुला बुढ़ंचिया कब्बो एकठी काजू बादाम नाई हमका लाए के दीत। अब बिटिया ताई झोरा भरी के आए बाटे। आज चला करा माई बिटिया, हम चलते चुपाई मार के वल्लभ। या मोटकी, मोटकी, उठते काहे नाई रे? का भतार काटी के बलाएं गोहराएं, वही करवटे वलरी के। मोटकी, का हुआ बूढ़ा? चला चौका बर्तन करे के पड़ा बा। चल, टहल कई के चल चूल्हा बार दे। और खावा पानी बनाई डाल सौके रे। ऐसा चौका कैसे बर्तन बूढ़ा? हम एक्को तिरिन न टारब। अरे मोटका, काहे तिरिन न टारबू तू? हमका काजू बादाम दी हुए बूढ़ा। हमारा कमजोरी आई गबा, हमारा हाथ गोड़ देह पूरा पिरात बाटे। हम एक्को तिरिन न टारी पाऊ। अगर हम बनाई दिया बा, तो बैठे बैठे लीलू मोटका। तो बा हम ना लीलब। जा, बनैया तो माई बिटिया अपना लीला। हमें ना जरूरत बा लीले के। हाँ, थाई मोटकी हमरे रिस ना लगावाओ, कल्ले में उठी जाए। अपने बिटिया का फुलौरी और कचौड़ी छाना बूढ़ा, हम उठब उठब ना। मारे दर्द के हमरे रहाइश नाई होत बा। चली हम कहाँ चढ़ाई सही तो माजी के। कहाँ थाई उठी है मोटकी? खेते में से गोभी तूर के लाया है, ओका गोभौरा बनाई दे। और उड़द के दाल भिगोए रहन है, ओका पीस के कचौड़ी चाट ठीक छानी दे हमरे बिटिया ताई। गोभौरा ना बस गोभौरा छानी दे, बूढ़ा टूढ़ा नहीं तो। जा थाई खिचड़ी चूल्हे के धर दे दुई बटुला, खा माई बिटिया 4 दिन तक। हाँ, थाई मोटके खिचड़ी खिचड़ा ना बनाए। नहीं, इनके ताई कराहा चढ़ाए। खिचड़ी बनाऊ बे आज, जेका खाए को खाए, और ना तू उपवास करे। जा थाई हमहू कल्ले में निकल लेब अपने नैहरे। हाँ, हमहू बैठ के हुआँ खाए खाए आराम करब। माई भौजी हमार सेवा करी है। जैसे बूढ़ा अपने बिटिया के बुलाए हैं, वैसे हमहू जात है अपने नैहरे। जाए, माई बिटिया ही पड़ गए। आपन जेतना पटावी पावे। बुढ़िया बा नाई दुआरवा, हमका लागत बा कहूँ केहू खिया गए बाटे, गए होइए कहूँ झुझुआए। तब लग निकल ले हम बहिनी, ना तो आई जाए फिर करकस कई दे, जाए न दे बुढ़िया हमका, कोटि करम के ही। ई का रे मोटकी, ई कहाँ बैरियान है ते, बैगा वैगा लइके? अरे मोरी बहिनी, आई गे कलवा। जा खाई हमहू अपने नैहरे बूढ़ा। नैहरे ना तू फैहरे जाबू। जा घरे चुपाई मार के काम करा। हम काम बूत करे ना जाब बूढ़ा, हमरे चक्कर आवत बाटे, सारा दिन हमरे झांवरी आवत है, कमजोरी का मारा। तो गोड़ अलगे घारात रहत है, मूड़ देह अलगे पिरात रहत है। एक दिन ना कहिए बूढ़ा टूढ़ा कि रहे दे दुल्हनिया आते आराम कइले तंची भे, लाओ हम ही बनाई लिया बे दुई रोटी। तो उठे कदम मनाई ना, हम जाके अपने नैहरे खाई के मोटाबे और आराम करब तंची। तो आराम करे के बदा नाई ना हमका, तोरी देहन। आराम ना अब्बा तू हथिया करे जाबू मोटका नाव नाही तो। जा चुपाई मार के घरे में टहल करा, ना तो अब्बा उठाई तो बस अटा। जा बूढ़ा ना जाब घरे में। कहा खाई मोटकी चली जाए। मारे हैं हमारे जीव का नरक करे हैं बूढ़ा टूढ़ा। नहीं अरे ना जाए देती हैं हमका। कहती हैं हमार बिटिया आए बा तो नहीं हरवासी हो गई मोटका। अपना तो अपने बिटिया के बलाई रही। हाँ, ये बैठ के खाए के ताई। हम चली इनका उनके बिटिया के बने बने खवाई रोज रीनी पोई के। कौनो एहसान ना करबू मोटका, तहार फर्ज हुए तू भौजाई हुआ। तोहरा कुछ फर्ज बना था बूढ़ा, तू हमार सास हुआ। सास महतारी का समान हुआ थी। मुला महतारी वाला एक फर्ज निभावा तू। तो ज्यादा बात कहीं ना छाट हमसे। जात है कि नहीं मोटकी? जात है बूढ़ा टूढ़ा। अपना तो बूढ़ा टूढ़ा अपने बिटिया के बलाए ले हैं, यहाँ बैठ के आराम फरमावे खातिर। हमका नौकरानी ठेक ले हैं। हम सोच रहे हैं जाब अपने नैहरे, कुल होए हवाए हो जाए, पार्टी हो जाए तो वही लागे आओ 2-4 महीना के बाद। लेकिन बुढ़िया जाए ना आए दी समय। अरे माई हो, अरे दादा हो, अरे माई रे, पेटवा तो लागत बा फाटी जाए। अरे राम हो, जेरा निकल जात बा। ए अम्मा, अम्मा हो। का हो मोटका, का गोहरावती हो, मोहानी हो? ए हे अम्मा, लागत बा आज हमार जेरा निकल जाए, पेटवा फाट जाए अम्मा, पेटवा फाट जाए, जल्दी लेके चला अस्पताल में है अम्मा। अरे ना, अस्पताल लेके जा रहे, जा ही कोठरी मोहल्ला, अब जाते ही नैना के माई के बुला के लेके आई थे। अरे हे माई, अरे माई, जेरा निकल जात बा। अरे माई रे, कहीं लागत बा समय आए के बा का? अरे माई, लागत बा पेटवा ओटवा फाट जात बा माई। बहिनी, घबरा ना, बलाई ही एम्बुलेंस, बलाई ही, भैया तहार लइके आवत होइहैं। चला बैठाई तुमका। चल बहिनी चल। अरे हे बूढ़ा, हमहू के लिए चला। अरे मरे राम का, ये हमार परेशान बा, ना कहिए चली। अरे हे माई चल, एम्बुलेंस आए के खड़ी बा। चला भैया चला, बहिनी बैठावा अपनी। माई ते बहिनी के लेके चल, हम भौजी के पकड़ के लेके आवत ही टेकाई के। चला भौजी तू चला, तू बैठाई दिए। हमरे बहिनी के बेटवा होई गे बहिनी, बड़ी खुशी का बात बा। ये माई, हमका तो नाय लागत रहा हमरे बेटवा होए। अरे बहिनी, ई बेटवा तोरे ना हुए, ई तोरे भौजइवा का हुए। अरे उ जब बेहोश रही ना, तो हम बदल लिहन है, तोरे बेटीवा ओकरे लगा वाला दिहन है, और ओकर बेटवा बहिनी तोका दे दिहन है। ये माई, तब तो हमरे मालिक सुनिहैं बड़ा खुश होइहैं कि उनके बेटवा भय बा। हमरे बूढ़ा बड़ी खुश होइहैं। अरे बहिनी, यही के मारा तो हम बदलबे किहन है। ए बूढ़ा, ए रुक जा, हमहू के लियाई चला सथवा। कल कल आवा मटका। बिटिया का लइके अपने जात हई, ओकर झिन भर के डहरावा। हमका तो नाय लागत कि हमार बिटिया हुए। हमका लागत रहा कि हमरे बेटवे हुए। काहे सबकी हमार मिठाई उठाई खाए के ज्यादा मन कहत रहा, मीठ चीज। और जब बिटिवे रही बहिनी, तो हमार फुलकी उलकी चाट वाट खाए के ज्यादा मन कहत रहा है। ई बुढ़िया हमार कुछ घपला जरूर करे बा हमरे साथे। देखा, कैसे दांत देखावत जाती है। हमका तो लागत बा कि इनके बिटिया के बिटिया भय रही, ओका हमका दे दी। हमरे बेटवा भय रहा बहिनी, ओका देखा अपना लइके जाती है, अपने बिटिया के बनाई दी ओका। अरे तो ऐसा ना हो सकत, भगवान इतना बड़ा नाइंसाफी हमरे साथे ना कर सकते। हमके हमार पूरा उहे रहा कि हमरे बेटवा होए। ए बहिनी, लाओ कटोरिया में तेल धरे है, ले भैया के पकड़, हम लाई तेलवा वाला मीज दे, और तो पियाई के, और ले जे कोठरिया में लाद दे, वही मच्छरदानी हम लगाई दे पहले। हाँ बहिनी, चटरिया उटरिया बिछाई दे है, ले बच्चा के हमरे मसा माछी ना काटे पावे। चला माई, चला वही कोठरिया में मीज दी हो। हाँ, चला बहिनी। हमका तो नाय लागत कि हमार बिटिया हुए, धोखा करे है बूढ़ा हमरे साथे, हम का करी? हम बलाए है अपने गउँवा के सरजू दादा का। हाँ, उन्हीं बताए रहे कि बच्चा अब की तोहरे बेटवा होए दुई बिटिया के बाद। अब देखा दूध का दूध, पानी का पानी कइ देइहैं आई के। हाँ, जौन बूढ़ा बड़ी अपने आप का चालाक होशियार गिनावत ही, अब सारी होशियारी उनके भूसी होई जाए। दादा, ऐसे ऐसे तो बात है, हम बहुत परेशान है दादा। तू कह रहे अब कि हमरे बेटवे होए। अरे तो बच्चा, तू घबरात काहे की हऊ? अब्बे देखा, हम दूध का दूध, पानी का पानी कइ दिया ही थे। ई तो बाबा यहाँ है रे मोटकी। अम्मा हो, ये बाबा बहुत अंतर्यामी है। ये लड़कियन का मुँह देख के बताइ देते हैं कवन के का गहरा हुआ है। जैसे कदा घरा बलाए के पूजवा कराए रहन है। अरे मोरी बहिनी रे, कहूँ जैसा ना हुए बाबा लड़कियन के मुँह देख के बताइ दिए कि ई मोटकी की बिटिया ना हुए। कहो माता जी, तोहरे बिटिया के पतोहे के गिदहरा भवा है और तू इतना टेंशन में देखाती हो। अरे नहीं बाबा नहीं, अब आशीर्वाद दे दे गिदहरन का। का काम करा बच्चा, दोनों गिदहरन का हमरे लगे लेके आवा, हम देख के बताई तो, भूत भविष्य वर्तमान। अरे हे माई, कहूँ बाबा बताई न दिए कि हमारे बेटउआ न हुए। अरे बच्चा, वो हम घबरात है, ये करबे का करी, कौनो उपायो तो नहीं सूझत बा। अलावा देर न करा बच्चा। ले देखा बाबा, हमका तो लागत बा हमरे साथे धोखा भवा बा, अब तुहिन बतावा का सच्चाई हुए। बच्चा, हमार भविष्यवाणी तो ई कहत बाटे कि गिदहरा जौन बा, उ तोहार न हुए बच्चा, ई तो हुए बिटिया, आ ई तोहरे नंद के गिदहरा हुए। आ ई गिदहरा बच्चा तोहार हुए, ई तो बेटवा हुए बच्चा, ई तो तोहार हुए। कैसे अदला बदली होई है गिदहरन के? ए बाबा, नहीं हमारे बूढ़ा, नहीं कुल करे हैं। हमार तो आत्मा पहले से कहत रहा है कि हमारे बिटिया ना हुए। हाय अम्मा, ई सब काव करे हऊ, हैं? अपने पतोह के गिदहरा, मने तू अपने बिटिया के सौंप दिहू, उ दूसरे घर के जाए के वंश चलावे, और तोहरे वंश का का होए? एका एक्को आखर सोची हुए, तोहार वंश बूड़ी जाए कि रहे? हाँ, अरे बाबा, आपका कुछ गलतफहमी होई है, हम ऐसे कुछ नहीं कहन। अरे मतवा, का झूठ बोलती हऊ ये बुढ़ापा महिया? 2-4 साल उम्र बचा है तो अच्छे से जिए के चाही ओका, जौने बैकुंठ मिले, पाप नाई करे के चाही। अपने मुँह से सही बतउबू कि हम मारी मंतर? अरे, अरे, नहीं बाबा, ए बाबा, हमहीं से गलती भई है, हमका क्षमा कइ द्या बाबा, क्षमा कइ द्या। हमहीं अपने लालच में आई के अपने बिटिया का अपन पोता सौंपि देहन है, अपन नाती सौंपि देहन है बाबा। अब हम इस भूल न करब हे बाबा। हमरे नाती का आशीर्वाद दे बाबा, हमरे नतनिया का आशीर्वाद दे बाबा। अरे मतवा, हम तो आशीर्वाद देबे करबे। दोनों गेदहरन के आइब द्वार बहुत बढ़िया आया है और भाग्यो बहुत बढ़िया आया है। मुला तुका करे के नाय रहा है। अब चला अपना नाती सौंपा अपने पतोहे के हाथे में है और अपन नतनी सौंप दे अपने बिटिया के हाथे में है। बच्चा, अपने भौजी के गेदहरा दे दे उनके हाथे में है और तू अपन बिटिया ले लिया। महतारी के आत्मा कब्बो दुखावे के ना चाही बच्चा। हमसे गलती होई गे बाबा, हमहू क्षमा कइ दे। ठीक है, ठीक है बच्चा, मनई भावना में बही जात है, लेकिन सब बहे के ना चाही।